बेटवा बनवारी, जा हमरे पतोही के हेर के लावा। देखत कहाँ गए हमार पतोह। अरे अब का जनी कहाँ गए माई, तब तो घरे से निकरवाई दिहू। हम कहाँ जाई अब, कोने कोने हेरे ढूढ़े। नाही बेटवा, नाही बेटवा, अब हमरे आँखी के पर्दा खुल गए। हमार पतोह हेर के लावा, चाहे जहाँ से जा तू हेरा, जा हेरा बेटवा, लइके आवा। का कहे बुढ़िया, का पतोह हेरवावत है, बड़ी हेरवावे वाली भा है। देखित केकइ हिम्मत ब्या लियाए के आवे क्या। देखित है, लावा लियाए के तो बताइत है। बियह के आ है, बियह के, ऐसे तैसे नाहीं लइके आए है कि जौने गली पैबू वही गली लगाई देबू। हम उनकी के नाई ना है बूढ़ा, कह देबू निकर जा त निकर जाई। मैंने तू कहो जाने हो, ये ऐसन तैसन न जानो बूढ़ा, ऊ नाच नचाए न कि घर भर निकुरन चना चबाब्या, वही न कहो जाने हो। अरे रहो दुलहिन, तू का हम निकरे के नाय कहत हई, लेकिन हमार बड़की पतोहिया आई जाए, हमार ध्यान तो रखे, खाना पानी टाइम पे दे, एकरे मारे बुलावत हई। केतना देर से कहे खाना बनावे क्या, वह तहार बिटिया मुँह बाए खड़ी हो तो बैठ के बुलुक्का छानती हो। ए बुढ़िया, उठ जल्दी से चल के खाना बनाओ। बहुत बिलुक्का छाने आए हो, बिलुक्का छानी है। इनके बड़की पतोहिया लाई दे आए, बड़की पतोहिया। बड़की पतोहिया सपना देखा, सपना। तब तो घरे से निकाली है तो नाई जानी है। आज आए हो बड़की पतोहिया लावे, लावा बड़की पतोहिया। ओके सपना देखा, सपना, जिंदगी भर ऐसे बिलकबू, जिंदगी भर। वो बिलकान बिलकाइब तुहका ना, तब तो जनबू। चल रे बुढ़िया, उठ जल्दी से। अरे हमार बरवा छोड़ दे, हम चलत हई, खानवा बनइत है दुलहिन, छोड़ दे हमार बरवा। हाँ बनवारी जी, तू काहे इतना देर से खड़ा होई के लखात है? तुम्हें कहे है कि जाए के होटल से हम्मे ताई अच्छा से खाना लेके आवा, पनीर उनीर लेके आया। तू का खड़ा होई के हमार मुँह ताकत है? अरे जात हई मलकिन, जात हई, लइके आइत है। बुढ़ापा के शरीर है, काव करी, कुछ हमसे नाय बनत बा। दाल भात धई देहे हई, होत बा। कैसे हम आटा ओटा सान के रोटी बनाई, हमार हाथ पिरात है। एक ठी बिटिया रही है, एक ठी बिटिया रही, जेकरे कहे में हम अपने पतोही के निकार देहे, ओनहु घरे से निकर गईन आज। कह दिहन अब तोहरे घरे के रहे, जात हई अपने ससुरे, ओनहु निकर गईन, अपना महतारी के दुख देखत हैं। यही ताई कहत हन बहिनी, केहू के सिखाए पढ़ाए ना आवे के चाही। हम इतना ना अपने पतोही के बोलत रहे, लेकिन बिटिया के सिखाए में आए रहे है। आज बिटियो नाय काम देत बिया, उहो निकरी गे बतावा। आज जब हमार गारह दिन आए तो उनहु अपने ससुरे चली गई। अब तो जवन करे हई तवन तो भोगही के बाय। ए बुढ़ी, चाय बनी बा कि अबहीं ना? अरे दुलहिन, अबहीं त नाय बनाए हई, अबहीं दाल भात धरे हई, होत बा। 7 बज गए, काव करत रहे बुढ़िया, अबहीं तक का तो चाय नाय बनाए। जाना थे कि हमार 7 बजे टाइम है चाय पिए क्या, नहीं क्या हम काल्हो बताए है, परसों बताए है। जब से आ है तब से ये कही थे 7 बजे हमें चाय मिले के चाही तो मिले के चाही, और 7 बज गए, अबहीं तो दाल भात धरे हो, चाय धरबे नाय किहू। धरत हई दुलहिन, धरत हई, 10 मिनट इंतजार कइला। ई बुढ़िया ऐसे ना माने, का जब तक न लतियाइब तब तक ना माने। अरे दुलहिन, अरे दुलहिन, हमें छोड़ दे, हम चहिया धरे चलत हई। अब आज के बाद से 7 बजे चाय दे देब दुलहिन, लेकिन हमें छोड़ दे। काहे बरवा उखारे हो, बहुत पिरात बाय दुलहिन, बहुत। जब से आए है बूढ़ा तब से तहार नौटंकी देखत हई हम, तब से तू हमें 7 बजे चाय पियावत ही हो। बिना मारे तो सुधरे वाली नाय हो बूढ़ा, रोज कहबू 7 बजे चाय दे देब, 7 बजे मिली एको दिन 7 बजे चाय, बतावा। अरे दुलहिन, अरे दुलहिन, आज के बाद से हम 7 बजे दे देब, इतना अत्याचार ना करा हमरे ऊपर। जवन करम करे हई आज उहे कुल भोगत हई हम, जवन करम करे हई। घुट घुट के जिंदगी जियत हई जब से अपने पतोह के निकारे घरे में से। हमार गोड़ पकड़ पकड़ लटकत रही कि सासू अम्मा ऐसन अनर्थ ना करा, ना करा, लेकिन हम नाय माने। आज उहे फल भोगत हई। हम तहार लेक्चर सुने ना आया हई, हमें चाय बनाए के दा पट्ट से। अब हम जात हई रूम में और लाइके चाय दई जाओ। का रे माई, खनवा होइ गे कि अबहिन ना? का हम 12 बजे जाब ड्यूटिया पे? बनउते हई बेटवा, का करी, जनबे करत है बुढ़ापा के शरीर या, हाथ गोड़ नाय पुरवत, धीरे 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 बनवत हई। अब्बे होई जात बेटवा, तनी इंतजार कइला 1 घंटा। जानत हूँ माई कि हम दूसरे के नौकरी करत हई, आपन काम ना है। अब तंचिस देर होए, निकार देइहें, तब का करब हम बिहान से? अरे बेटवा, अब काव करी, नाय बनाए पाई तो सुबेरे सुबेरे। बेटवा, एक बात कही, जा हमरे पतोही के तू हेरा देखा, का पता कहूँ मिल जाए, लियाए लावा। अब हमारी आँख खुलि गए बेटवा। हमरे बस के नाय बाटे इतना कुल काम करब धरब, हम नाय अब सपर पाइब। का जानी कहाँ माई उ बहत बिलात बिया, का जानी कहूँ मर धस गए, कहाँ जाई हम हेरे? जब रोकत रहे कि माई हो दूसर बियाह न करावा, न करावा, लेकिन नाय मानू है। अब लैला मजा दूसरे बियाहे के, हम का करी? तब तो तुहूँ बहिनी के कहे लागी रहू है, बहिनी तहार साथ दिहिन, भागि गइन अपने ससुरे, जब जानिन कि अब माई के दुर्गति होत बिया। एक ताई हम तोहका समझावत रहे माई कि केहू के कहे न आवा, लेकिन तू नाय मान्यू है। अब हम काउ करी, तुही न बतावा। का करी बेटवा, ऐसे केतना दिन तक हम रहब? हमहू के एक दिन घर छोड़ के निकर जाए के परे। जाब एक दिन हमहू कहूँ बुड़ धस जाब बेटवा। इनके साथे हम ना टिक पाइब। कहिया तक रहब? कामो करी थे आए के, चार ठे बतियो दिए थी। आज ते आई बेटवा हमार बार पकड़ के दुई झापड़ मारिन। का करी, कुल संतोष करत हई। गलतिया के कहे माई? तूका हम लाख बार समझाए है कि माई हो मोटकी के ना घरे मा से निकारा, ना निकारा, मोटकी केस पतोह ना पइबू, लेकिन तू नाय मानू है। उहे तो बेटवा आज हम पछतात हई। अच्छा ठीक बाई, जात हई, देखित है, हेरित है यहर वहर, देखित का पता कहूँ मिलि जाए। हे भगवान, जैसे हमार बेटवा जात बाटेन हेरे, हमरे पतोही के मिलवाई दिहा भगवान, मिलवाई दिहा, अब तोहरे सहारा बा। अब खुलि गई बा माई की आँख, अब लइके जाई मोटकी के हम। ए माई, माई रे, हे माई, हे देख केका लियाए के आए हई। अरे बेटवा, ई तो हमार पतोहिया तू लियाए लाया। हम सपना अपना देखत हई कि हकीकत में देखत हई बेटवा? अरे सासू माँ, सपना नाई देखत हऊ, हकीकत में देखत हऊ, हकीकत। तहार पतोहिया है, तोरे अखिया के समनवे खड़ी बाय, तबो तुहका सपना लागत बाय। अरे दुलहिन, अरे दुलहिन, तू नाई समझती हऊ, आज हम केतना खुश हई दुलहिन, तुहका देख के। आज हम केतना खुश हई। हम अपने किहे के बहुत पछतावा केहे है, बहुत पछतावा, बहुत दुख भोगे है दुलहिन, बहुत दुख है। अब तू ना जानबू दुलहिन, हम बेटवा के दोसर बियाह कई के केतना दुख भोगे है। जाए दा सासू अम्मा, जवन लिखा भरा रहत है, उहे होत है। का करबू सासू अम्मा, अब हमरो सथवा तो जवन लिखा रहा उहे भा। दू दू ठी बिटियन लइके हम कैसे कैसे पालत रहे, कहाँ कहाँ भीख मांगत खियावत रहे, और कहाँ हम जानब। उहे कुल भोगे है दुलहिन, उहे कुल जवन तोहरे सथवा करे रहे। ए जब तहार रउआ सरापत रहत भोगब ना, तू यहर वहर भंचत रहू दू ठू बिटिया लइके, उहे कुल भोगे है दुलहिन, हम्मे माफ कई दा, बहुत बड़ी गलती करे हई। ए सासू अम्मा, माफी छोटे से नाय मांगी जात, बड़े से मांगी जात है। और बड़ा से कहूँ गलती होत है? अरे जवन तोहरे समझ में आए तवन किहू है। आई गऊ जिज्जी, अब हम जात हई। अरे तू कहाँ जाती हऊ? अबहिन तो कहत रहू अइहें, देखब कैसे रहत हिन। त का करब, दू दू ठी बियाह करे हन, अब उनके सथवा हम रहबे? अब हम जात हई आपन, जात हई कहूँ हमहू आपन दूसर बियाह करब। जाए त माई, का करब, हम मोटकी के सम्हारब कि उनका? हम जानत हऊ कमाई धमाई पहिले से नाय होत बिया। अरे कहाँ जइहें बेटवा, परी रहाई देही, हमार पतोह आई गई बा, हम्मे बनवे खियावे के, अब नाय हम्मे कौनो दुख बा। ए बूढ़ा, हम फुरे फुरे के बियाह कई के नाय आए रहे है, हम तहार पतोह तो नाय हई। हम तो तुहका अकिल सिखावे आए रहे कि कैसे अकिल सीख जात है, कैसे पतोह राख जात है घरे में। अरे दुलहिन, बहुत बढ़िया किहू जवन तू आज हमारी आँख खोल देहू।